लगाई के खींची हम। हेलो मैडम जी, नमस्ते। हम आ गए आपके गली और गांव में। आप भराएं SRI form, voter list में बढ़ाएं अपना नाम, पाएं सरकारी योजनाओं का लाभ। वोटर लिस्ट में नाम तो बढ़उबे, मगर एक शर्त बा। अरे भैया, कौन शर्त है आपकी? पहले हमार कोर बार लेत आओ। काका नमस्ते। नमस्ते भैया, के है? हम चीन्हत ना है। इनाम उनाम वाले होबे भैया, हम इनाम उनाम खोलाउब ना। पता लाग दइ दे, 100 रुपयो लइ ले, ओकर बाद इनाम खोल दे, ओकर बाद जौन सामान निकलत सब लोकल निकलत है, ओकर बाद पैसो और मांगे लागत है, जब जिद्दिया जात है, का बनाई दे, पर्ची खोले आ, ई खोले आ, हियाँ हमका कौनो काम ना, तो सी जाएंगे भैया, हमका सोवे दे। अरे काका, मेरी बात तो सुनो। का सुनी तो बात, का सुनी? मैं इनाम वाला नहीं हूँ। तो क्या? का हमारे रिश्तेदार है तू? हम तो तोका चिन्हतो ना है। नहीं यार काका, मैं आपका रिश्तेदार भी नहीं हूँ। मैं आया हूँ, जानते हो, ये जो वोटर लिस्ट की, मतलब वोटर लिस्ट बढ़ रही है ना, नाम। वोटर लिस्ट में नाम? हाँ, हाँ। ए, देखो, हर इलेक्शन के पहले आता नहीं है। तो ओका तो आशा मास्टर वास्टर करावत ही प्राइमरी के। नहीं, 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 अब ना नियम में कुछ चेंज आ गया है। हाँ। अब हम ही लोग करते हैं। अच्छा, यह ऑनलाइन होला का? हाँ, हाँ, अब ऑनलाइन होता है ये सब। आप ऐसा करिए, अपना आधार कार्ड और पैन कार्ड ये सब लाइए तो जरा। और आपके घर में कितने सदस्य हैं? हमारे घर में भाई सब हियाँ अकेले हैं और सब परदेश में हैं, बेटो पतोह। चलो, क्यों आएंगे नहीं क्या वोट देने? अरे तो वोट जब निचकाए तो वही है भाई ना, 6.5 महीने बैठे रहिए तो के खवाए उनका? चलो ठीक है, अच्छा ऐसे करिए, सबका आधार कार्ड लाइए और सबका हम नाम बढ़ा दें, ताकि ये जो सरकारी योजना है, मतलब लाभ उठा सकें वो लोग। सब आधार कार्ड हुआँ ले आ, हमका थोड़ी दे गया, हाँ? अच्छा चलो ठीक है, अपना लाइए केवल। अब नंबरो बोल देते ही, फिट गए, इसे खुल जाए पूरा ना फिर। आप पढ़े लिखे लगते हो काका। अरे पहले के जमाना में हम 8वीं पास रहे ही। अच्छा। और का जानता? चलो ठीक है, कोई बात नहीं। 42। अरे रुकिए, खुलने दीजिए हमारा सिस्टम, फिर हम काम करें। यह निपोरा जब से चल गया है ना, तब से हर चीज में टाइम लाग गया है। पता लाग सर्वर डाउन आया, बैंकिंग जा कहिए भैया सर्वर डाउन आया, ध्यान आया, अब तू अब कहता 1 घंटा खोले दे, सेट करे दे। अरे काका रुकिए, हम लोग काम अगर करेंगे नहीं ढंग से ना तो हमें जवाब देना पड़ता है, ठीक है? पहले के जमाना सही रहा। हाँ। ना अंगूठा लगावा ना फिर साइन करा, कागज ओके। एमा मऊ कुछ मिले पैसा वैसा का? पैसा नहीं मिलेगा, वोटर लिस्ट में आपका नाम आएगा, आप वोट देंगे, आपको जो सरकार की तरफ से जो लाभ मिलेगा, मतलब योजनाएं की लाभ उठा सकते हैं, जैसे पेंशन है, देखो मिलता नहीं है। अरे वो सब तो हमारा चलता है बा। अच्छा। वोटर लिस्ट में नमो है, पेंशनियो मिलत है। नहीं, नहीं, इसे अपडेट करने आए हम। ऐसा करिए, आधार कार्ड नंबर बताइए आप। आधार कार्ड नंबर भैया, पहले अपन आईडी दिखाओ। अरे तो आईडी से क्या मतलब है? हाँ, पता लाग हम अंगूठा लगाए दी, अंगूठा वाली मशीन निकाल द्या, हमरे वैसन डर लागेला। अरे नहीं काका, मतलब हमें ये दिखाना पड़ता है कि फलाना आदमी जिंदा है। अरे तो देख ले, जिंदा है, का जरूरत है अंगूठा लगवाओ? पता लाग हमार पेंशन उंशन जो जमा बा सब निकाल ला, हैं? अरे नहीं काका, ऐसे कैसे आप बोल सकते हैं हमें? भैया हम अंगूठा न लगाओ, चला जा बस। अरे हमारी बात सुनिए पहले, हमें पता है आप जिंदा हैं, सरकार को थोड़ी पता है आप जिंदा हैं। इसके थ्रू वो जान जाएगी कि जो है आपकी जिंदा है। जब ये अंगूठा ऐसे लगाओगे ना तो सरकार के खाते में दर्ज हो जाता है फलाना आदमी जिंदा है। नहीं तो अगर आप अंगूठा नहीं लगाओगे, आपका वोटर लिस्ट में नाम अपडेट नहीं होगा तो आपकी पेंशन जो आती है वो कट जाएगी। आप सरकारी लाभ, मतलब सरकारी योजनाओं का कोई भी लाभ नहीं उठा सकते। लेकिन बेटवा बात तो सही कहा था, हम तो बतियो मानब, लेकिन सरकार हमका जानत यह जिंदा है, तब बात पेंशनिया भेजत है। अरे भाई, वही सब चीज अपडेट हो रहा है ना अब। पर देखो, अब इलेक्शन आने वाले हैं, अब सब चीज में काम आएगा। अब एक दिन आएंगे वो भी जांच करने, अब बैंक से आपको फोन भी आएगा कि आइए, हमें वो दीजिए कि जीवित प्रमाण पत्र। चलो ठीक है, पहले हमका वो फार्मो दिखाओ खोल के। हाँ, हम आपको दिखा रहे हैं, ये SIR form है, ठीक है? तनी के मुँह करा। ये देखिए, अगर आप हिंदी पढ़ लेते हो, ये देखिए, वोटर लिस्ट, SIR। हाँ, ठीक है, देखा। हाँ, ठीक है, दिख गया ना? अपना आधार नंबर बताइए। 42। 42। 35। 35। 000। 000। 4। 4। 1222। 1222। अंगूठा लगाइए। हाँ, ठीक है, हटा लीजिए। चलिए, ठीक है, आपका अपडेट हो गया है नाम। ठीक है? ठीक है भैया। हाँ। आपका नाम का है? अरे, हमारा नाम है झगरू लाल। झगरू लाल। हाँ। चलो, ठीक है। चोर तो ना लागत है फिलहाल। क्या देख रहे हो काका? कुछ ना बेटवा, कुछ ना है। हाँ, ठीक है, आप बेफिक्र होके सोइए, ठीक है? हाँ, बेफिक्र सोई, खनवा तू बनोगे ना भाई? क्यों, अकेले हो क्या? और क्या बताए, नहीं सब परदेस गए। हाँ। चलो ठीक है, कोई बात नहीं। आप चलिए, ठीक है काका, हम चलते हैं। ठीक है। आ झाड़ुइया लगाउबू कि सोचत बैठी बाटू तू? का सोचत हिया? हम ये सोचत हई गुन्नू पापा का हो? कि अपने सब जौन करम करत हई, हाँ। ऊपर जाए के बाद कौन फल मिले? अच्छा, एक बात सुन ल्या। अपना से जौन करम करा जाता है ना, ऊपर गए के बाद हमका तो नाय लागत है कि फल मिले, छिलका मिल जाए उहे बहुत है। इतना बेकार हमार आपन सबके करम बा। अरे और का, दिन भर पड़ोसी गरियउबू तो का होए, और इहे होए। का पड़ोसी ऐसे हइये बाटेन, गरिया वाला काम करत हैं तो गरियाइत है हम। हाँ, काम करा। इतना गुस्सा लागत इनके सहूरे ना, कहा जिन कुछ। चला जाइए घूमा, एकर ना सोचेला कौन पापी बला ली, जैसे लगा दूध माठा दही हम ही खाइत है, अपने दूध दही खावे ना खाते। लगाई कि हीची हम। हेलो मैडम जी, नमस्ते। हम आ गए आपके गली और गांव में। आप भराएं SRI form, voter list में बढ़ाएं अपना नाम, पाएं सरकारी योजनाओं का लाभ। वोटर लिस्ट में नाम तो बढ़उबे, मगर एक शर्त बा। अरे भैया, कौन शर्त है आपकी? पहले हमार कोर बार लेता हो। ये भी करना पड़ेगा क्या, हमें लगता है। खींचा भैया तनिके जल्दी, भैंस हमार बोलत बिया। कर लेता हूँ, क्या पता काम हो जाए यहाँ भी। चलो ठीक है, हम करते हैं आपका काम। ठीक बा। लगाइए फटाफट। बस करो भैया। हाँ तो मैडम जी, आपका हो गया काम। अब चलिए, बढ़ाइए वोटर लिस्ट में अपना नाम। ठीक बा। इहे कि बैठबा कुर्सी उर्सी पे? अरे भैया, बैठने दीजिए हमें कहीं। आइए। हम थक गए। बताओ क्या क्या करना पड़ता है। चलो कोई बात नहीं। भैया, यहीं बैठा, कुर्सी लेके आवत है हम। हाँ ठीक है, लेके आइए। क्या बताएं, क्या क्या करना पड़ता है ये इस काम में। भैया, बगल हो तनिके। हाँ हाँ, ठीक है। बैठा। आपके घर में कितने सदस्य हैं? माई, बाबू और हमरे गवैया, दो ठो लड़कियाँ, इतना छह जने ही। अरे भाई, जो वोट देने जाते हैं वो कितने लोग हैं? फिर चारे जने ही, दो ठो करेला छोट छोट रहता है। अच्छा चलो ठीक है, ऐसा करिए, आधार कार्ड लाइए अपना। आधार कार्ड लाई? हाँ हाँ, जल्दी जल्दी लाइए, यहाँ पे काम हो जाए तब अच्छा खासा अर्निंग हो जाएगी, फिर चले जाएंगे घर। सिस्टम उस्टम खोल के बैठे रहे पहले से, नहीं ये भी साला हैंग करता है, काम नहीं हो पाता है जल्दी जल्दी। काम कर लें तो दूसरा लें, जहाँ जाए तुरंत काम हो जाए। अरे जल्दी आइए भैया। आवत है भैया। अरे भैया, तुम पढ़ी लिखी नहीं हो क्या? का भा? ये पैन कार्ड है ना कि जो है आधार कार्ड है, ठीक है? तुम भी एकदम दिमाग खराब करती हो। पढ़ी लिखी नहीं है, हमें लगता है यहाँ पे काम हो जाएगा। अरे भैया आइए जल्दी, हमारे पास इतना टाइम नहीं रहता, हमें और गांव भी देखना है। लगे। हाँ ठीक है। फोन वोन चलाती हो कि नहीं? हाँ। कौन सा फोन है? टच फोन बा। टच फोन है, जाइए, उसमें OTP आएगी, उसे बताना पड़ेगा। तू तो भैया बहुत दौड़ाया। अरे भाई, सरकारी योजना का लाभ उठाना है कि नहीं? आज दौड़ने में खल रहा है, कल काम हो जाएगा तो। देखिए, ओटीपी गई होगी। ये देख लो खुदे। 229923। चलो ठीक है, ठीक है, जाइए, आपका नाम अपडेट हो गया है। आधार कार्डवा हमार दे। हाँ, ये लो। लहसुन के पाती तोड़ ली, चलत ही चोखा रोटी बनाइ ली। केके फोन आवत है यार, का लागत है बेटौना करत है का? तो पतोहिया या करती है। हाँ दुलहिन, सब भले यहाँ का देला वदेला? हाँ बाबू, सब भले यहाँ। का करता है तू? कुछ ना दुलहिन, ये चलत ही भरता रोटी बनावे, अब संझा क टाइम होत है। चला ठीक है, कहत ही बाबू तोहके इतना कौन जरूरत पड़ गई रही पैसों, जौन 10,000 रुपया अंगूठा लगा के निकलवा लिया? का दुलहिन, का कहू, 10,000 रुपया? हाँ, अरे बाबू बताए होते, हमहीं सब भेज देई। अरे दुलहिन, पैसा वैसा हम ना निकलवाए। ये का होता है कि वोटर लिस्ट वाला नाम बढ़ावला, वही में अंगूठा लगवाए है। अरे बाबू, तू जो ना पे बिना जाने समझे उल्टा सीधा काम कर लेबे। 10,000 रुपये निकल तो गए। का बात को, 10,000 रुपये निकल गए? औ का? अब कहाँ से आए 10,000 रुपये? ओका चीन्हा था कि नहीं? हाँ, देखे ही, चश्मा लगा रहा, लेकिन नमो भुला गए, बताए रहा। अरे जा बाबू, फालतू काम करत है तू जो ना है। तो रुका, देखी कि जान गौना में हो अबे केहू की। चलो ठीक है। हे भगवान, कोनो दिन आए कब हमका आराम मिले, काम से तो जीव उबियाइ गया बाटे। हाँ, आराम मिले, उ दिन आए, जौन दिन तू भगवान किहाँ जाबो, वही दिन तोहका आराम मिले। का चाहत बाटे, हम मर जाई, हाँ? मरे मुरे के बात छोड़ा, तोहार दिमाग खराब होइ जाए, इतना लबलबाई होइ के बाटू तू, गऊ जौन आटे पैसा निकलवा लू। ज्यादा ना मूड ना खराब करे, बता दे, तोरे घरे से काम से फुर्सत ना मिले तो का जाने कब हम बाजार चली गए, पैसा निकलवावे। पगलाई गई बाटू, मैसेज आया है, 10,000 रुपया सीधा निकली बा, अबे थोड़ी देर पहले। थोड़ी देर पहले? हाँ। अच्छा, एक जने आ रहे ने, वो कहेन वोटर लिस्ट में अपन नाम बढ़वाइ लो, और अपन करोड़ों वाले ने हो नहीं, तो हम बढ़वा दे आधार कार्ड ओड दइ के एकदम बकायदे फिर दे दें। ए, का बताई, एकदम पगलाई गई बाटू तू, हैं? तोहार कोयर बाले लाग, तोका इतना ना पता रहने केहू अधिकारी है तू हमार कोयर बाले। बात तो सही कहा, मगर हम सोचे का पता हमका मेहरारू देख के वो बेचारे तरस आइ गए होए, बाल दे होए। ले, सुलगाई दे बाटू 10,000 रुपया, ऐसे तरस आवे, ऐसे आवे, लूट लूट लेके जाए, का करे क्या है? कोनो दिक्कत थोड़ी है उनका, वो तो टहरता है यहाँ सब। आजकल ये सब फ्रॉड होता है, समझतिया कि नहीं? का हम जानत रहे का, अब जौन गलती होई कि अब लौट के ना आए। का लौट के आए? वो आए दे तोका ना। अब दिखाई पड़ी ना, उनका डंडा लाए मारब हम। हाँ तो भैया रे नमस्ते, आप सबके हमरे चैनल प्रेम मस्ती व्लॉग में स्वागत है। तो भैया रे आशा करते हैं कि आप सब जैसे भी होइहैं मस्त होइहैं, जहाँ होइहैं स्वस्थ होइहैं। तो भैया रे ई वीडियो हम आप सबके सीख के ताई बनाए ही, ताकि आजकल बहुत ज्यादा फ्रॉड होता है, देखत होइहैं। अगर केहू भी आवे कहे कि लावा वोटर लिस्ट में आपन नाम बढ़ाए दी, तो भैया ओका भूल के भी आप आधार कार्ड न देइहैं, ना तो अंगूठा लगइहैं, ना फोन पे अगर कहे कि ओटीपी गया है, ओटीपी बताए दें। भैया, इस तरह फ्रॉड बहुत होता है, आप सब बच के रहें, जहाँ भी रहें, सतर्क रहें, होशियार रहें। और अगर भैया, अगर वोटर लिस्ट में नाम बढ़वावे के है, तो आपके हियाँ जौन आशा होइहैं, आंगनबाड़ी होइहैं या शिक्षा मित्र होइहैं, उनसे करावें, उन्हीं करत हाँ, उन्हीं से करबो करिहैं। बाकी और सब जे आवत हाँ, वो सब फ्रॉड है। तो भैया रे धन्यवाद, हम मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय।